एस मेहरारू दुश्मने को न दे भगवान, जस मेहरारू दे दे हमका। प्रधान ही है, गाँव वाले देखिए तो का होए। अरे प्रधान। का भा भैया? पहले बताए होता, हमहू ऐंठ लीत। अरे यार, हमका पहिले पता ही ना रहा ना, अबहिने तो पता चला, जान ल्या। अबहीं हम गए ना, तो बढ़िया एकदम वही भूसा सानी में जुटा रहन, बढ़िया भैंसी के हौदा में। तो देखते ही मान तो भाई, हम जान ला, हम विश्वास ही ना करें, हम तो कहे ओकरे घर कोनो नौकर हो, वैसे बनाव रहन, मूड़े में अंगौछा बांध के फटीचर की तरह। हम सोचे कोनो घर के नौकर अटे, और देखे भाई साहब, जान ला प्रधान रहन। प्रधान के इतनी गाँव में इज्जत क्या है, वहाँ घरे अपने मेहरारू के धोवत आ, धोती, साया, उ का का, तो का बताई भाई, हमरे देखते मान जान ला, हमरे कुछ हजमे ना होत रहन। चला ठीक है यार, हमहू जाई झटक ली का? ए भाई, झटकते ना है, लेकिन भाई तुहे पता नहीं दे कि ना दे, हम तो सीधे बात बता दिन। हम कहे या तो और जानते हैं, 10 कुंटल गेहूं लहा लीन, एक टाली भूसा लहा लीन। हम कहे भाई, कहन कि अरे अबहीं यहाँ है ना, आड़ा बाड़ा बतावत रहन। हम कहे हमका का जाते, गाँव वाले के बताए दे। तुरंत कहता ना, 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 केहू के बताए जिन, तोका देब तुरंत जाए। तब फिर जान ला माना है, अब देख हती रेडी है, हमका 10 कुंटल गेहूं और एक टाली भूसा देख कहे यहाँ। चला फिर हमहू कह देते, हमहू को हमका पता है ना देवत, हम बता दे हमहू गौना में। हाँ, झूठे के ट्राई मारा, अब जौन जौन तोका बताए, झई बताए, हमका जिन बताए, हम बताए हैं। हाँ। हाँ सार, बहुत होशियार है, देबन ओके। चल, चलते ही भैया जाने। चला ठीक है। अई तो भुसवा चलावत रहन भैंसिया के हौदवा में, बढ़िया एमा चूनी चोकर ओकर मिलाए रहन, हम कहते हैं कि यह हमका दई देता। और यार बाल्टी यार, अरे यार बाल्टी रहता प्रधान की, हम भूल गए। एक काम करा, प्रधान दुअरवा तक पेशाब करे में रुका रहे ना, तो वही बाल्टी धई दी रहे, भूल गए। चला तसल वहीं छोड़ देते ही, चला वैसे हम बाल्टी ले लेब, वैसे तू जाए आराम से, हम सीढ़ी मांगे के बहाने जा बाल्टी ले लेब, वैसे तू आराम से जाए अपन लहाए ले, ठीक? चला ठीक है। चला, चला, चलता है, चला। चला। ये मुरे से आवत है, चला। हाँ, प्रधान की से। ए, भूसा इतनी देर से चलावत है, कहत है, "माँ चाय पिए के इतना मन कहत है।" हम कहती है, "प्रधान से अच्छा तो हम कौनो गरीबन से बियाह कर लीत।" मूड़ हमार पिराए लाग एकदम। केतना भूसा खात यहाँ गाय भैंस। अरे चाय पिए के इतना मन है, कब बनउबे चाय कॉफी, कुछ तो बनाई दे। चुप रहा प्रधानी, तोहरे वजह से बहुत मूड खराब है। अब बोला जिन तैसे रुकना थी, बता देता ही। दिमाग हमारा खराब होता है, मूड इनका पिराता है। हम कहत है तहीं चला दे तू भूसवा न बनत। का चला दी? भूसवा। पागल हो गल है का? ई रेशम में साड़ी पहन के हम भूसा चलाऊ? 25,000 के साड़ी पहन के हम गाय भैंस के पीछे गोबर पानी करब? इही में हमारा पैसवा जाता है, जौन कहती है पैसवा का करता? का करी? हम तोहरी के नहीं लिहाड़ी मांगती बनी घूमी, ऐसे लागत कि जैसे तू कतहूँ के। तैं भूसा सान ले तू, हम सानत रहे कसवा देख गवा। तो का भा देख गा, अपने घरे कार करत रहे, में कौन सी बड़ी बात? अब वो कहे पूरा गांव बता दे, तो ओका हम वादा कइले है, वो कहे हमका 10 किलो, मतलब 10 कुंटल गेहूं दे दे, एक टाली के भूसा। आए, तू बड़ा इज्जतदार है, इतना इज्जतदार है, तू 10 कुंटल भूसा दे चला गया, हत्यारा ऊ। आए, भूसा डावत रहा, कौन सा केहू के मेहरारू लेके भागत रहा तू? हम ई सब नहीं जानी, तब उ देख गया है, पूरे गांव कह दे, तो हमारा थू थू हो जाए। तो हाँ, वैसन थू थू हुआ, ना घरे में इज्जत या तो है, ना बहरे। अरे ले, पूरे गांव में तेरी इज्जत ये है, पूरे गांव बतावत ये है, हमका सब चीन्हत ही, जानत ही। अरे भैया प्रधान, हमका चाय पियाए दे, हमार बहुत सर दर्द होता, कपार फाट गए हमार, हम कहत ही हम यहाँ बियाह करके पछतात ही बस। हम कहत ही प्रधान, तू नैहरे काहे नहीं चली जात तू दो चार दिन के? हम? और नैहरे? और का? हम नैहरे में ना जाब, हमरे खिया कटिया बिनिया के समय चलती है, हम नैहरे में ना जाब, हम करिया हो जाब। अरे कम से कम दो चार दिन तो हम सुकून से रह ली। सुकून से तो तू आइए बाट्या, नहीं तो तू अबहीं गई खाए के जौन पखरा रहा, खाए के पखरा ना रहत्या तू। वो खानो हमइन बनाए है, चिल्ला जिन। तो हम तो कही थे आज पनीर उनीर बनाए ले प्रधान। No, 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 25,000 के साड़ी चाही, रोज पूड़ी पकवान चाही, और प्रधान के रुपया चाही, तो कहाँ प्रधान जइहे हुआँ चोरी करे का? चोरी करे? और का? आ इतना, इतना पैसा आवत कहाँ चला जात तो है, हम कत ना देते हैं। ना। आज कुछ अपने बरे करबे, गौना बरे के उलट जाबे तू सबका। का रिचार्ज कमी है घर में? का कमी है, अरे बताओ? बाप रे, का एमा कमी है? कमी न कमी, एमा कमी ना, एमा कमी न कमी यार। ससुरारी में पंखा मिला है, बढ़िया से आराम से हवा ले, का बेमतलब परेशानी? बस हम इतना जानित ना ओका एक दाना भूसा और ना एक दाना गोहूँ ना देबे तोहरे, तनी इज्जत यह है, तनी इज्जत यह है, हमका फिर ओके पैसा चाहिए। और रही बात ओकर, त अब बता दे, त बता दे, आ सही बताया, तू घास को नहीं कह सकते हैं, हाथी शरीर तो देखाइन के है। अब की जाऊ तू लड़ लो प्रधानी। हमका तो सब वोट दे दी है, वैसे हम प्रधानी उधानी टंटम ना पड़े वाली है। यही सहूर है तो का कहूँ जाए ना दी। हाँ। अब हम सुंदर हई तो तू ना जा देता, समझा? ई जौन प्रधान बना ना, हमरे न कारण। आवा, आवा, हमरे बारे में तनिको ओका बताया ना प्रधान बाबू, सुन ल्या। हम कुछ ना बताऊ, हम कह दे हम देखे हैं। हाँ, कह दिया कि और तो और देखे रहे तो वो साया धोवत अपने मेहरारू का, ब्लाउज धोवत, सब कुछ बता दिया, ठीक? ठीक है। हाँ, चला आवा। चला। एस मेहरारू दुश्मने को न दे भगवान, जेस मेहरारू दे दे हैं हमका। प्रधान ही हम, गाँव वाले देखिए तो का होए। अरे प्रधान। का भा भैया, अब का काम है? कुछ ना प्रधान, का करत रहा? कुछ नहीं, बस देखत रहे झाड़ुइया ठीक है कि नहीं। झाड़ुइया ठीक है, हम तो देखे दुआर बहारत रहा। अब तोहका कौन काम आइगे भैया? प्रधान, हमका कुछ ना काम है, असल में का हुआ है ना, यहाँ नहीं कहीं कि ना हो, गेहूं की जरूरत है, चावल का। तो यार, हम का हुआँ भंडारा खोले, यही भंडार ले जाई? वो असल में का हुआ है प्रधान ना, इनका तैक जरूरत क्या है, इनकरे बिटिया, ओ, बिटिया कहते, इनकरे बहिनी की शादी है, वो है, मतलब जरूरत है तैक के। मतलब तोका बैठक जगह दे दे, तोका खटिया उठा ले जाबे ना। अरे प्रधान, हम देखे सब। का देखे नो? कुछ ना हुआ, जौन साया धोती के धोवत रहा परसों को ना, तो वह कहत है हम वीडियो बना के धरे हैं। अब तू समझ ला अपन का कहबे, इनका देबे कि न देबे, अपन समझ ला दू जने, अब किधर है। कहो। हम देखे हैं कुछ, कुछ है बतौबो भय नहीं। का बात करता अबे, अपने आँखी से ना देखे है परसों का, वो मतलब धोती साया धोवत रहे, ते वीडियो बना के ना धरे रहे प्रधान का। कुछ तो हम वीडियो बनाए रहे, कुछ तू हमको बतौबो भया है। ते बहुत हरामखोर मनई है बे। नाही प्रधान, आप गलत समझत हा। ई देखे रहन तोका धोवत होवत ना, भाई बहरे धोबे, सबही देखिए जनता यहाँ। इतना खाना खा तो पच जाता, लेकिन इतनी बात नहीं पचत गया तोरे पेटे। अच्छा, तोहार दूजे एक बात होई गो, बतावा, हमको 10 कुंटल गोहूँ चाही। ए प्रधान। एक काम करा, हमारा घर लिखवा ले दोनों जने। चला लिखवा। अच्छा, ऊपर फिर लेके आई। ई का कहता बे? नहीं, तुहिन तो कहा प्रधान की स्टाम्प पेपर ऊपर लावा, घरा लिख दे, उहे कहत ही। मतलब तोहरन दू जने को वोट दे समझीता है यार, ऐसे बात करता है। घरे में हमारे 50 वोट रहा नहीं, सब देवाए यही। हाँ, 50 वोट इनका, 40 वोट उनका, 90 वोट ऐसे होई गवा। बता, बताऊँ, अगर एक वोट से आदमी हारत जीतत है, समझ ल्या। भैया, तू सब एक काम करा, खेतवा बारिया लिख दी तोरे सबके नामे हम। नाही भाई, देखा, अगर खेतिया बारिया के लिख देबे त भाई, का खाबे तू सब? ना खेत बारी जे लिखा, उहे घर के कागजवा पे साइन कर दे, स्टाम्प पेपर हम सब लेत आवत ही। ये तो प्रधान भाई के बात मेहरारू पूछती नहीं है, तो ओका सब बेच दे तो मेहरारू हमका मार के खेद दे। अब भैया, मेहरारू खेद है, का खेद है, हमका चाही प्रधान। आ ई काम ना करे, तू अकेल ना लेबे, ओमा समूह देखा, अब तहार दोनों जने के बात हम रखत है, अब दोनों जने के महीने के महीने बोरा के बोरा राशन मिले। 10-10 कुंटल। 10-10 कुंटल नहीं, जौन मिले तोहरे कई यूनिट है, वही हिसाब से मिले। हमारे तो 45 यूनिट है। हाँ, तो वही हिसाब से तोहरे कै ठी है? हमरे 70 ठी है। चला ठीक है, हम तोका सबको एक एक बोरा गोहूँ, एक एक बोरा चाउर और नहीं, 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 प्रधान जी। अरे, नहाए वाला साबुन, सेंट सब तोरे सबको फ्री। हाँ, ठीक है। ठीक है? प्रधान, ठीक है। और प्रधान जी, अबहीं असल में कुछ काम रहन, वही बिना लाइके आए रहे। वो असल में कहाँ गए बल्टिया? वाह, बल्टिया, बल्टिया भुलाए के रहे ना। अच्छा, हाँ, जा, ले ले, ले ले, बल्टिया वो वाली ना रही, हाँ, यही है। या, या। हाँ। प्रधान, ये बल्टिया भुलाए के रहे, एक काम और रहन प्रधान। का? प्रधान, वो कहते एक तो आज सीढ़ी चाहत रहन। अरे यार, कहता तोरे के लिए हम जीना बनवा दी यार, सीढ़ी की बात करता है तू। नहीं प्रधान, इतना करबे वैसे तू ढेर गरीब हो जाबे, का जरूरत क्या है इतना? पूरा घर अपने नामे करे के तैयार है, 10-10 कुंटल राशन देबे, तू गरीब हो जाबे, जा जीना उना ना बनवावा, जानते एक काम करा, अबे हमारे वही मेहरारू है, सीढ़ी वीढ़ी लगे रखी है भाई, हमका चिल्लाए। अब वहीं 1-2 घंटा बाद आओ तो ओका सीढ़ी मिल जाए। नहीं भी, ये भी 1 घंटा, 2 घंटा का बहाने कुछ रतिया के देखब, अगर प्रधान के यहाँ रखी रहे बेकार पंखा संखा, तो वह उठा ले चले, रतिया बेच के दारू पी ले। ना, दारू पी लेवा जाए। हम तो कही प्रधान कहा था सीढ़ी का करबे, जीनवे बनवा दे कही दा। नहीं बे प्रधान के जान थे बहुत दिक्कत हो जाए। चला ठीक है प्रधान, रात के उबे हम। चला, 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 बाद में आया। आओ प्रधान, तय एका देख के बाहर करा, सब गाँव वाले जान जाता है धीरे धीरे, कह के बहन हो देखा वीडियो बना के धइले हन। जा, जा, शाम के मिले दोनों जन, अरे जा। अच्छे भी ना बतावत ही और का। चला ठीक है प्रधान, जय जय राम। जा, जा, जा। जैसे मेहरारू मिली है, ये खरौचे से मारे के मन कहत है।